प्यारे बच्चों, मैं जो आप लोगों को कल याद करने के लिए दिया था, याद हो गया? आप लोग तैयार हैं? मैं पूछने जा रहा हूँ। जी सर। जी सर। चलिए दानिश, खड़ी होइए। बेटा, उत्तर प्रदेश की राजधानी कहाँ है? लखनऊ। बस शाबाश बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ। आप खड़े होइए बेटा। हमारे देश भारत की राजधानी कहाँ है? नई दिल्ली। शाबाश बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ। अकरम बेटा, खड़े हो जाइए। बेटा, उत्तर प्रदेश की राजधानी कहाँ है? लखनऊ। शाबाश बेटा, बैठ जाओ, बैठ जाओ। बेटा साहिल, खड़े होइए। सबसे बड़ी नदी कौन सी है? गंगा। बैठ जा। पलक, खड़ी होइए। भारत के दो पड़ोसी देशों के नाम बताइए। पाकिस्तान। और? नेपाल। ऐसे भाई बैठ जाओ। ऐसे ही मन लगा कर पढ़ो, जो भी बताता हूँ याद करके आया करो। अब घंटा लग गया है, आप लोगों की हाजिरी होने जा रही है। फलक, लल्लू, अरमान, अलीजा, साहिल, अकरम, दानिश, समीम, मंगरू। नहीं सर जी, कल हम उनका ताले में देखेन मछली मारत हैं। सर जी, कहते पढ़े नहीं बा। तो ये बहुत गलत बात है, उनका नाम कट जाएगा। 15 दिन हो गया है। दानिश, जाओ उनके पापा का बुला लेकर आओ। ठीक है सर, अभी बुला कर लाता हूँ। मंगरू के पापा, अरे ओ मंगरू के पापा। अरे मंगरुआ, तो अतरे लकड़िया लेके आए। मंगरू के पापा। पप्पा, एक दिन के थुनीवा उखारी था, तौली वो आहिन गा। अरे ओ मंगरू के पापा। लेके आए हैं, संझक बनी का। पूरा चली गई तलवा, तलवा में के बही गई। अरे ओ मंगरू के पापा। कौन हो रे चिल्लात है? चलो मंगरू के पापा, चलो सर जी बुलाइनी तोहका। जाओ सर जी से बताए दो, हमारा लड़का उर्दू पढ़त है, हिंदी अब पढ़े ना जाए। ठीक। पढ़ाई खातिर ना बुलाइनी, कौनो और काम खातिर बुलाइनी। और काम खातिर बुलाइनी? और कौन काम खातिर बुलाइनी? पढ़े खातिर तो बुलाइनी, जो हमारा लड़का मदरसा पढ़े। नाही, बहुत जरूरी काम है, कहीं बुलाए के तब भइल आयो। बप्पा देख लो काहे बुलाइनी, पता नहीं का बात होय। मिलबे होय, स्वेटर उटर मिलबे होय, पैसा वैसा बटबे होय। सरकारी स्कूल में बहुत सामान बटत है, पैसा आवत है। आई रे, इनमें बात है, तब पहले काहे ना बताए रे? चलो, चलो, आइत है। चलो, सर जी से कह दो, आइत है। जल्दी आ, जाइत है। मंगरुआ के साथे ले आए। चल मंगरुआ, देखी का बटबे है। चलो बप्पा, चलो। मंगरू, 15 दिन से पढ़े काहे ना आयो? सर जी, बप्पा से पूछो, बप्पा जौन कहते वही करीत था। क्यों बच्चे को स्कूल नहीं भेज रहे हो? हमारा लड़का मदरसा में पढ़े, यहाँ से हिंदी ना पढ़ी, हिंदी पढ़ के का पाई? मदरसा में पढ़ी, कहूँ दरूद फातिहा करी। क्या मैं मदरसे में पढ़ने से रोकता हूँ? मदरसा में भी पढ़ाइए, हिंदी भी पढ़ाइए, दोनों चीज़ें जरूरी है। मैंने भी उर्दू पढ़ा है, बीए मैंने उर्दू से किया है। केवल आप उर्दू पढ़ेंगे तो बैंक में कोई फार्म भर पाएंगे? चिट्ठी चपाटी हिंदी में आएगा तो पढ़ पाओगे? ये काम चलेगा? सरकार तुम्हारे लिए कितना परेशान है, कपड़ा लत्ता मोजा जूता सब दे रहा है, को इतनी तनख्वाह दे रहा है, तुम्हारे बच्चों को पढ़ाऊं। तुमको उर्दू पढ़ाने से नहीं रोक रहा हूँ, लेकिन यहाँ भी बच्चे को भेजिए। यहाँ देखिए, जितने भी बच्चे पढ़ते हैं, उर्दू भी पढ़ते हैं, हिंदी भी पढ़ने आते हैं। मास्टर, हम का करी, 12 छगड़ी ही, लड़कवा के जिम्मे है, यही चरावत है, वही के हम बेचित है, तो हिस ना भेज पाइत है। वो मछरी मार लावत है, कब्बो कब्बो लकड़ी कंडा बीन लावत है। काम भी जरूरी है, बच्चों की पढ़ाई भी जरूरी है। इस तरह से आपका बच्चा मजदूर ही बनेगा। आप चाहते हो कि आप भी मजदूर, आपका बच्चा भी मजदूरी करे? हम नाहीं चाहित है, हम चाहित है हमारा लड़का कुछ बने, लेकिन मजबूरी है। कोई मजबूरी नहीं है, आप चाहो तो बच्चों को पढ़ा सकते हो। केवल 4 घंटे के लिए स्कूल लगता है, 20 घंटा तुम्हारे लड़का घर पे रहता है। आज कुछ पढ़ा लिखा लोगे और कुछ बन जाएगा, तुम्हारे बुढ़ापे में काम आएगा। समझावत तो मास्टर तू नीके हो, लेकिन सरकारी स्कूल में पढ़े कुछ होई ना पाई। कौन कहता है सरकारी स्कूल में पढ़ने से कुछ नहीं होता है? आज के 20 साल पहले कहाँ प्राइवेट स्कूल थे? पूरा देश सरकारी स्कूल में ही पढ़ाई करता था। जितने भी बड़े बड़े नेता और पुराने अधिकारी सब सरकारी स्कूल में ही पढ़े हैं। मैंने खुद ही प्राइमरी स्कूल में पढ़ाई की है। तुमको दिखाता हूँ पढ़ाई होती है कि नहीं। लीजिए फलक, इसको पढ़कर दिखाइए। दीना काफी खुशहाल था। अब उसके पास अपनी निजी जमीन थी। वह बड़ी मेहनत से उस पर खेती करता था। अपनी लहलहाती फसल को देखकर उसका मन हर्ष से भर जाता था, परंतु वह अपने पड़ोसियों से परेशान था। पड़ोसी अपने जानवर उसके खेत में चरने छोड़ देते थे। शाबाश बेटा, जाओ बैठिए। देखा तुमने, कितना पढ़ने में तेज हैं। सरकारी स्कूल के पढ़ी लड़की है, केवल बहाना चाहिए तुमको। अपने जिम्मेदारी से मत भागो। सरकार आपके लिए इतना कर रही है, आप बच्चों को स्कूल भेजो। मदरसा जाने के लिए नहीं रोकता हूँ, मदरसा भी भेजो, हिंदी में भी भेजो, क्योंकि बैंक के सारे फार्म हिंदी में रहते हैं, अंग्रेजी में रहते हैं। हिंदी और अंग्रेजी पढ़ना बहुत जरूरी है। सारी शिक्षा फ्री मिलती है। कब से तो अपने बच्चों को पढ़ने भेजोगे? बप्पा, छगड़िया चिल्लात ही, जाई? चुप! इतनी देर मास्टर साहब समझाइन, कुछ समझ में आवा? तू ही समझो बप्पा, हम ना जानित। जौन तू कहियो, जौन हम करबे। अच्छा, जाई ते मेहरू से पूछ के तब बतइबे। ये औरता का मामला नहीं है, बाप तुम हो। लड़के के भविष्य का फैसला तुमको करना है। अगर कल से तुम्हारा बच्चा स्कूल नहीं आया, तुमने इससे काम करवाया, मैं पुलिस में रिपोर्ट कर दूंगा। अब बताओ, जेल जाओगी कि बच्चों को स्कूल भेजोगे? तो ये काल्हे से भेजब। सर जी, केलवा कौन दिन बटत है? आप स्कूल आइए, केला मिलेगा आपको। और सर जी, का का मिलत है? बहुत चीज मिलता है सरकार के द्वारा। दूध मिलेगा, केला मिलेगा, सेब मिलेगा, अनार मिलेगा, चना मिलेगा, टहड़ी मिलेगा, पैसा भी मिलेगा। तुम स्कूल आओ तो तुम्हारा लड़का पढ़ लिख कर डीएम कलेक्टर भी बन जाएगा। अपने बच्चों को कम ना समझो। ठीक है सर जी, काल्हे से भेजबे। चल ले मंगरुआ, तीन दिन बस्ता उस्ता ठीक कर ले। सर जी, कल ही आवे पड़ी? और क्या, रोज आना पड़ेगा तुमको। प्यारे बच्चों, खड़े हो जाओ, छुट्टी का टाइम हो गया है। पढ़े भारत, बढ़े भारत। पढ़े भारत, बढ़े भारत। पढ़े भारत, बढ़े भारत। जय हिंद, जय हिंद, जय हिंद। आज प्यारे बच्चों, लाइन से जाना, झगड़ा मत करना, होमवर्क पूरा कर लेना, सुबह टाइम से फिर आ जाना।